अरे राम हो, आज के जमाने में केहू के ऊपर विश्वास करे लायक नहीं ना। ऐसे ऐसे आदमी हैं कि सब घात करे वाले मिल जात ही। का कही? कैसे हो विजय भैया? अरे अरुण भैया, आवा, आवा, नमस्कार, बैठा, बैठा। नमस्कार, बैठत ही भाई। कुछ नहीं यार। का भाई, अबुए के इल्म बरबरात है? का बरबरात ही? अरे यार, बड़ा जमाना उल्टा चलता है। का बा? अरे ही रमधरा के बिटिवा। हाँ, हाँ, हाँ। वो शिव शंकरवा सार लेके भाग गवा। शिव शंकरवा? अउ का? रामधे? हाँ, रामधे। कब? अरे भाई, 4 दिन का हाल आई। हिल ले यार, और वो तो वही के यार पक्का साथी रहा। है, इहे तो नहीं जानते ना, आजकल साथिन बाराती तो जाए जाए घात करता है। हाँ यार, ये बात तो एकदम सही कहा। और रोज उन्हीं के घरे में उठत बैठत है। और वैसे वही बिटिया मेहरारू ताकत है। वैसे हम पढ़े ही। हाँ। इतिहास नहीं, भूगोल। हाँ, हाँ, हाँ। जे जेकरे हियाँ उठे बैठत है, वही भैया उन्हीं के महतारी, वही बिटिया तकबे करथी। वही तकबे करिहे। अब का कश्मीर से आई है वो नहीं? वह के भाई जापान से तो आई है ना, जे उठे बैठे वही तक ही। लेकिन यार देखा यार, बहुत यार, नहीं, बहुत गद्दारी गलत कहे ना बहुत यार। गलत कही गई। ये तो यार कोनो बात ना हुआ भाई। अब इतने दिन के बने इज्जत राम की मर्जी। मेरा नहीं, ऊ बतावा, ऊ कितना मानत रहा बुढ़वा। अरे बहुत मानत रहा भाई। बताइए, वो इतना मानत रहा। लेकिन आवत जात, आवत जात, लाइन मारत मारत ओका भगा ले गइन उनके बिटिया का। का करबे यार, एक तो जुग जमाना भैया ऐसा आया है कि आजकल तो कतौ उठयू बैठे लाए नहीं ना, केहू के बैठवयू लाए। और तोहरे हियाँ, हाँ। जौन ई आवत देश कई लुक्खा बैठे सवेरे संझा। हाँ, हाँ, हाँ। तू इनका सबका तोहरो आँखी नहीं खुलतिया है। तू नहीं, काम देखत ही। सही बताया यार। अरे तू बहुत सही बताया। जो तू काम पे चला जात है, हाँ। तो हम देखित नहीं का? हाँ? आउ का? कौन कौन नहीं बैठे दुआ लोग? अरे नहीं, गौना के तोहरे, सचिनवा हरे। लवकुशवा, सचिनवा, ये सारे? हाँ, यही सारे। जब हम कलिया के बात करते ही, हाँ। तोहरे मेहरारू तुमको कबो बढ़िया कप में ले चाय देती? नहीं, हमका तो स्टील की गिलास में लावत यार। हाँ, तो बस। अरे। कल देखे तो ओका से, उनका सबको चाय पियावत रही। तू रही रहे, हम बल्कि पूछे, हम कहे, "कहाँ गए विजय भैया?" हाँ। तो कहे कि भैया वो काम लगाए हैं। हम कहे, "का इन्हें किधर काम लगाए हैं?" हम कहे, "वहाँ काम लगाए हैं।" ए लो भैया, बड़ी अच्छी बात बता दिया भाई, अब हम सतर्क हो जाई। तोहरे रहे पे तू आवत ही कबो कबो। अरे रहे भी आओ सारे, तो हम यार दोस्त की तरह उनका मानी थे, हम कहे साले दोस्त हैं तू सब। जो ना है, कोनो बात समझते नहीं, तो कम सो जाई और पहले बता चुका है। यार, ई हमारे में उनका कप में चाय देता, पानी पिए के नमकीन उमकीन देता, या ऐसे भी हम नमकीनिया लाई था, हाँ। और सोची थी 4 दिन में खत्म कैसे हुई, क्या हाँ, तो बस वह है। चाय साला हमका सुबेरे नमकीन समकीन नहीं मिले, चाय के लिए हाँ, तो बस वह है यार। तो यार, एक तो ओका जो ना है, अब ओका तो ओका समझे के चाहिए। एक नहीं, नहीं, काम का ध्यान दे के पड़े। अरे, तू ना ध्यान देबे तो के ध्यान दे? नहीं, माँ, मेरा वो भगा लिए तो यार, ये तो हम हाँ, एक तो शोर से सिफारिश लगाए के तो तोहार बियाह भरा है। का जानता, हमका पता नहीं ना, बप्पा रे बतावत ही तो। अरे, 40वाँ के 42वाँ लड़की देखे, ओकर बाद ही बियाह भवा हमार। हाँ। हाँ। तो अब जान ले। इस तरह हुई है, शोर सिफारिश लगाए के तो एक तो तोहार बियाह भा, अब एक ठी कैसे जो ना है, बेइपरत ना बने तो फिर खराबे हो जाए, अपन तू जाने, तोहर काम जाने। हाँ यार, हाँ। भैया सही बताया। ए बरे कि तू हमारा अपन है। नहीं, अब तू सही बताया, हमारे आँख खोल दिया तू। अब का जानता, हमका खूब पता है भाई, आजकल ये होता है, हम तो जो ना है, वहाँ ही पढ़त लिखत ही, तो हम तो देखत ही ना। अरे भाई, तू सब समझत हा, पढ़त लिखत, हम तो ये आठवाँ, सतवाँ पढ़ के छोड़ तो दिए। उहे तो कहत ही। ये सारे लौंडे हमरे के जात ही यार ना रहे पे, हाँ? हाँ। जात ही, और तोहरे रहे पे जात ही, तो काका जयराम, काका जयराम कह देन, तो काका एकदम फूल के कुप्पा होई गए। अरे हम कहे भाई, गुब्बारा होई गए। साड़ी यही सारे अपन यार दोस्त ही, गदेले की तरह हैं। हाँ, तो गदेलन की तरह हैं। गदेलन के तरह हैं फिर। फिर हो जाइए हम बाप की तरह। एका अपन सोच ले, समझ ले के चाहिए, तो करे के चाहिए। खैर। भैया, अब हम, लेकिन अब इनका हम देखभाल करब। हाँ। मेहरारू रोक दी कि दुआरे पर खबरदार के आवे न हमरे। हाँ, आवे न बिल्कुल। हमरे ना रहे पाए। हाँ। आज कमवा छुट्टी है का? नहीं, छुट्टी नहीं है, वहीं आए तई देर भवा। हाँ, तो कैसे तू आ गया वहीं अचानक? अरे, हमहूँ आए रहे, घर ही न रहे ना, यहीं, यहीं ना। हाँ। हाँ। अच्छा, नउकई घर पे? हाँ, नउकई घर पे। हाँ। अकेले रहा का? अकेले ही। अकेले? अकेले ही। अब की? अरे यार, सही। हम और देखे, लेकिन चला। अरे यार, तुम यार, अकेले ही। तू ही बतावा कि शिव शंकर वाली उहे बतिया हम सुने हैं। अच्छा, यही बरे आया है। तो हम कहे कि जौन है चली पूछ ली तोहसे। नहीं, सही आप ही बतियो। पूछियो ली और वैसे तोका सचेतो कइ दी। हाँ, तो यही बरे तू तो वही बताया, हमारे बात बता दिया। ये बड़ा अच्छा काम, हमारे आँखी खोल दे, जान लिया। घरे के बात ये तोका हम बता देते हैं। मनई कहा था कि घरे की चीज घरे में रहा है। हाँ। और काव तो मनई कहा था कि बहुत सुथा में रखे के चाही, संभार के। हाँ, हाँ। पर्दे में रखे। हाँ, हाँ, मनई पर्दे आता सब कुछ है। हाँ। हाँ। तो वह हम कहे कि वैसे तोका बताई दी और सचेत कइ दी। और देख ले, वो नहीं रखे और वह पछतात है। और तुहूँ ऐसे करबे, तो तुहूँ जाने, तू जाने, तोहर काम जाने, का करे हमका बा? नहीं, हमरे दिमाग के दरवाजा खोल दे अनूप भाई। हाँ। जान ल्या। ए बरे कि तू आपन है। अब आज से साले कि हमरे दुआरे बैठ ना पाइए। हाँ। हाँ। अब एका समझे रहा, तोका हम बता देते हैं। हाँ। नहीं भाई, बहुत अच्छा काम करे, जौन हमका बताया जा। नहीं, हमरे अगल बगल वाले केउ सारे बताइए भाई। क्यों ना बताइए, बगल वाले तो खुदे लखत रहा थे कि अब कब मौका मिले। तू तो रास्ता जात रहा, देख लिया, तू बतावा था। तो वह चीज कहा था। यही पर देखा अनूप भाई, हम तोका एकदम पक्का मित्र मानी थे, पक्का दोस्त है हमारे। बात ही यार। आजकल के जमाना में एक चीज जान लिया, हाँ। कब केके पाप कहाँ जाग जाए, कोनो भरोसा नहीं ना। हाँ। तू 20 साल पहिले केहू का गारी दे रहा हुआ, हाँ। और ओकर 20 साल बादो ओकर पाप जाग सकत है। हाँ। हाँ, हाँ। कि यार, वह हमका ई कहे रहेन, अब एके बदला हम अब लेब। हाँ, हाँ, तो भैया, आजकल के दौर में जौन है, हो सकत है, बहुत नहीं है। भाई, दुनिया में सही बात आ गई। पुरानी बात का लेके ओका बदला ले बरे, ये सब कुछ न कुछ करत रहत ही। तो ये बरे, और तोहार ओकरे ही आपसे कुआ किए जौन है, पहिले झगड़ा भय रही। अरे, वो तो कहू दे भाई। कहू दे भाई, और वो तोरे यहाँ बैठत उठत है। हाँ, खैर, हमका का, हाँ, हम कहे, चला तोका बता देते ही। और वह पूछे, सुने, तो हम कहे, चला, इसे मिल ली। नहीं, बतिया भैया सही है, जो सुने तो सही है। चल। अब सारे लौंडा ऐसा बहुत बड़ी लौंडा ही के गेन ओकरे बिटिया को भगाए ले गए ने। हाँ। चला फिर चलते ही। चला ठीक है। फिर भेंट होए। चला फिर ठीक है, नहीं तो चला गंगा जी नहाए या कोनो दिन। नहीं, अब आज ना जाबे भैया हो। आज ना जाबे, आज हमका जा दे गंगा माई के यहाँ से प्रणाम कर लेते ही। चला ठीक है, जय हो गंगा माई। हाँ, जय हो गंगा माई की। ठीक है। और फिर देखा एक आध दिन भेंट होए। ठीक है। नहीं, एक आध दिन फुर्सत में हो तो आवा घर ही, कुछ गाना बजाना हो। हाँ, हाँ, चाय पानी हो जाए, वही बहाने तई के वही बहाना तनी कैसे, हाँ। हाँ। आवा बैठा, तनी कुछ संगीत के प्रेमी तू हूँ, हाँ, हम हूँ। हाँ, तो बस वह तो आवा तो फिर भेंट होत है एक आध दिन, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक है? चलो भैया। ठीक है भैया, जय राम।